बिजलिया खतम होइ गए, डायू देहल, और काका का जनी कहाँ है हमरे, पता ना है, हमार तो जीव भी आइ गवा अब आए साले का यही खेती बाड़ी में, कहूँ गन्ना छोलइहैं, कहूँ कहिहैं गोहूँ दवाई डाए आओ, और बतावा, कै बज गए? 12 बज गए, बताओ, हमें मिले जाए के बाय केहू से। का जनी कहाँ ये, अपना तो आदेश कइ देइहैं, एका कइ द्या, ओका कइ द्या, अपना कुछ करे के नाय बा इनका। हम इहो छोड़ छाड़ के घर दुआर हमार मना कहत कमाए चला जाई, हम इनसे ऊब चुका ही। अरे ले मग्गा उग्गा, हम पता ना का जनी कहाँ बाटे, अपना कहूँ गप तड़ाका करत होइहैं, हम तो नौकर हइये बाटेन, नौकरी लिखाए नहीं घर के। का भाई बड़बड़ात है? अरे काका, पूछो ना काका, हे वही मग्गवा यहाँ वहाँ पड़ा रहा ना, तो हम कहने लाग रहे, दवैया काका डाल दे ना। सब डाल दिया? हाँ, डाल दे काका। कितना डाले? पाँच टंकी डाले ना, और कितना डाले इतने खेतवा? हैं? कितना? पाँच टंकी। ससुरो, 10 टंकी की दवाई लाग है ना।